कि ना जानि राम कहे चारों जुगा, रड़ुआ ना जानि राम कहे चारों जुगा, रड़ुआ ना जानि राम कहे चारों जुगा। रहा सतजुग मा क्वार समुंदर। जिनको भैया रड़ुआ क्वारा दोनों मिला है, नहीं वो कहा उल्टा रहा। सतजुग मा क्वारा रहा समुंदर, जीव जंतु भैया है वो के अंदर। अरे किया है आचमन चाटिन जैसे मेड़ुआ, ना जानि राम कहे चार जुगा, रड़ुआ ना जानि राम कहे चार जुगा, रड़ुआ ना जानि राम कहे चार जुगा। और ये हमारे जगदीश बड़े भैया 51 रुपए का पुरस्कार है, माई भगवती सदो अंग संग रहे। जिनको भैया वहाँ दिखायो कि बिना मेहरारू से लड़का पैदा भे, यहाँ देखो ना अम्मा है ना बप्पा है, तो क्यों नहीं है, तबो पैदा। और तुम उठो यक्को जने के नाव बता दो कि ये बिना अम्मा बप्पा के है, तो मान ले। त्रेता मा भैया कुंभज ऋषि ज्ञानी, त्रेता मा कुंभज ऋषि घड़े से अवतारी, ना है बप्पा नहीं है महा। त्रेता मा कुंभज ऋषि घड़े से अवतारी, नाही है बप्पा नहीं है महतारी। अरे पीन है समुंदर चाटिन जैसे मेड़ुआ, ना जानि राम कहे चार जुगा, रड़ुआ ना जानि राम कहे चार जुगा, रड़ुआ ना जानि राम कहे चार जुगा। द्वापर में भीष्म पितामह से प्यारे, हिजड़े के आड़ से तब अर्जुन उन्हें। अरे फेंक धनुष बाण रथ पर बैठा भड़ुआ, ना जानि राम कहे चारों। भाई, रथ पर जैसे देखिन तैसे धनुष बाण फेंक दिन, कहिन अब ना लड़ब। अरे फेंक धनुष बाण रथ पर बैठ जैसे भड़ुआ, ना जानि राम कहे चार जुगा, रड़ुआ ना जानि राम कहे चार जुगा। झिनकू भैया, आप बड़े हैं, और खिस्सा कहानी ना बुझाओ, प्रमाणित गीत गाओ, ताकि जो कवि खोज किया है, ओका कहीं मियाँ के सिया, कहीं पठाने के चैला, कहीं नाई बैठा, कहीं फारे डारत है, बैठे चाहे ना बैठे, वो हाल है। अरे, जहाँ सुई नहीं, तहाँ फार न धसावे के कोशिश करो, जवाब ना गाओ, ना गाओ, कोई मतलब नहीं। लेकिन कम से कम इत राखे रहो कि जो कवि लिखा है, बहुत सोच समझ के। जैसे आपने गीत गाया, भाई, समय की बात है। गुरु जी से पूछो, कितनी दिमाग लागत है, और पढ़े लिखे होते तो कुछ पतो लागत, लेकिन बस सिखई बुद्धि उपजाई माया। कवियों ने कहा है, नाही खलीफा तुम्हारी चली लंबरदारी, कलजुग मा बाबा अटल बिहारी। भाई स्वर्गवास हो गया, लेकिन रह गए कुंवारे। आज गवैया तुहसे करी हम सलाम है, कलजुग मा एपीजे अब्दुल कलाम, वो कुंवारे। कलजुग मा एपीजे अब्दुल कलाम है, आज ज्ञान कई चली साधा साधी, अबहीं बैठा देखो राहुल। भाई, वही मेर है। बात बोलो सच्ची लागई न भैया कड़ुआ, ना जानि राम कहे चार जुगा, रड़ुआ ना जानि राम कहे चार जुगा, रड़ुआ ना जानि राम कहे चार जुगा। चोखा। हम सबका पसंदीदा चैनल चोखा, प्लीज सब्सक्राइब करें और शेयर करें और हाँ, बेल आइकन को ज़रूर दबाएं। हम सबका पसंदीदा चैनल चोखा।